आई गयो। का करी बड़कई जिज्जी, आज हमरे छपरा पइहाँ चार पाँच ठई भए रहैं, कई दिन से लाग रहे, चूरे चूरे करित रहैं, तो हम कहा लाव आज चूरि लई। एक तुमका लइके चली आन, एक वैसी जौन है कि उनके जगद्यावन की महतारी का दीना है, आ एक उनके खटाई के महतारी का दीना है, आ एक वही के जौन है कि एकर का नाम है, सलोनिया का अम्मा का दीना है, आ एक अपनी खातिन धारा है। सब लाए आए ना, हम कहन बाँटि बराई दिए, नहीं तो सरि सुराए जइहें तो फिर सारी मेहनत में पानी फिरि जाई। इतने शौक से बोयन रहे, ले तोहूँ बनाई खाई लिहो। बच्ची अच्छा करे ले, हमका तो भैया कुम्हड़वा के सब्जी नीकै लागत है। लरिकवा हमार थोड़ा बड़ा जौन है कि नखरा करा करत है कौनो चीज खाए पिए में यहाँ, नहीं तो हमका तो बहुत अच्छा लागत है। आज प्रधानी खिया नहीं गई का काम करे? सुबेरे गयन न है बहिनी प्रधानी खिया, चौका बासन करि आवा है। अब 2 बजे से उनके घर में खाना बनी, तब जाबे जौन है खाना वाना बनावे। फिर संझा वाली बेरिया होई तो संझा के चौका बासन करि अउबे जाई। नहीं, नहीं, ठीक है, काम पकड़े है बहिनी। अब का बतावे, अब देख लियो तुम्हरे बेटौना के बाप रहि नहीं गए, जब से तुमका कमाए के अपन घर चलावे के परत है, और जौन है कि बेटवा का पढ़ावे लिखावे के परत है। का करी, मजबूरी सब कुछ करावत है बहिनी। हमरे बेटौना का बाप जही ले रहा है, तही केतना अपन जौन है घर का खर्चा पानी सबई कुछ करत रहा है, कमा धमात रहा। आ जब से नहीं रहि गई दुनिया में, यहाँ जब से काव काव नहीं करे के परत है घर चलावे की तई। आ जौन है बेटौना का यहाँ सोचित पढ़ाई लिखाई देई, अब कॉलेज में यहाँ पहुँच गवा है, अच्छा पढ़ाई लिखाई कर ले, कहूँ नौकरी चाकरी मिल जाई अपन, तो थोड़ा हमार जू के तसल्ली रही। अब जौन है घर संसार हमार सब हमारे बेटवई तो हैं। अच्छा परेशान ना हुआ, हम बिना मतलब का सुधि देवाए दीना बहिनी, हम नहीं जानित रहन कि परेशान होइ जइहो। अब काव करी, अब सुधि का एक पल का भुलात हमारे, आई बेटौना का बाप का, मुला का करी, कहीं से कही अपनी मजबूरी। अब घर में खेती पाती तो नहीं ना, काहे मैं यहाँ करी खाए लई, तो मजबूरी में यहाँ जौन है काम करे के परत, ऐसी वैसी चौका बासन करी करके अपन जौन थोड़ बहुत पैसा आवत घर चलाए, खर्चा खुराकी अपन जौन है अनाज खरीदे के परत है, और अपन जौन है कि अपने बेटवा का पढ़ाई तो लिखाई था का बताई। अम्मा, ए अम्मा। हाँ बेटवा, का आय? ए अम्मा, आज के बाद बताए दीना, प्रधान के घरे चौका बासन करे जाए के तुमका कौनो जरूरत ही नहीं ना। तुमका पता नहीं ना हमारी कतनी बेइज्जती होत है। अपने कॉलेज जाइत है, यार दोस्तन के साथ उठित बैठित है, गाँव के सब हमार यार दोस्त हंसत ही, हमका जौन है कि साथे बैठावत ही नहीं ना, हैं? देख देख हमका मुँह बनावत ही कि जौन है कि एक चौका बर्तन वाली का यहाँ बेटा है। अरे ए बेटवा, अगर हम काम धंधा न करब त ई घर कैसे चली बाबू? मजबूरी है, ई खातिन करित है। अपने घरे दुआरे खेती पाती तो नहीं ना, एक बिसुआ खाड़ की भला वही मैया लागी लपटियानी रही, कैसे घर चली? एक एक अनाज तो खरीदे के परत है बाबू। हम नहीं जानित अम्मा, तोहरी वजह से हमार जीना हराम होई गवा है। जैसी का जाइत, जैसी का हमार यार दोस्त जौन मिलत ही, सब हंसत ही हम पा कि जौन है कि इके महतारी प्रधान की चौका बासन करत है। हमार इज्जत, हमार इंसल्ट कतनी होत है। अरे तो ए रामू, अगर तोहार महतारी न करी, अबे तुम नौकरी चाकरी नहीं करतू, अबे तो तोहार कॉलेज शुरू भवा है। बेचारी इतना पढ़ाई लिखाई रही, तुमका कैसे खर्चा पूरा करी? हम नहीं जानित कुछ, हम सुना नहीं चाहित। इतना चौका बासन करके अउती, खर्चा चलउती, तो कौन गया कर देती हमें, कौन हमका नीक नीक खाए के मिल जात है? कब सूख चटनी भात, कब तो जौन है कि खिचड़ी, हैं? यह तो सब खाए का मिलत, कौन नीक नीक मिल जात खाए का? हमार जीना हराम है, जीना। हमार सब यार दोस्त इनकी वजह से, मैं महतरिया के वजह छूटे जात है कॉलेज के। हे बड़कई जिज्जी, परेशान ना हो, एक न एक दिन रामू जरूर जौन है समझ जइहैं। का करी बहिनी, हमार रामू अबे बहुत नादान है, समझतै नहीं कि महतारी जौन करत है मजबूरी में करत है, आखिर जौन है कि ना करबई त घर दुआर कैसे चली और कौन काम धंधा करी, हमें समझे में नहीं आवत है। हमका कुछ आवता तो नहीं ना, ना तो हम पढ़ी लिखी हैं ना। एक प्रधानिन काकी कहाँ काम हमका दिहे, चौका बासन वाला नहीं, यहाँ न रही तो कैसे खर्चा पुरउबई? अब बेटवा हमार समझे कोशिश नहीं करत किंचो, इका जौन है इज्जत बेइज्जती का ख्याल आवत है। का जानी कैसे यार दोस्त हैं, यही के कौनो मजबूरी नहीं समझती कि महतारी का मजबूरी है, घर दुआर चलावे का यहाँ तो करत है। का जानी कैसे यार दोस्त हैं। सही कहे बड़कई जिज्जी, इतने समझदार हुए ना कि यार दोस्त तो ई भी तो बोलबई न करें। आ बेटवा तोहार बहुत नादान है बड़कई जिज्जी, उका कुछ समझे में नहीं आवत है कि बाप नहीं रहिगा तो मजबूरी महतारी इतना इतना सब करत है। हेलो, हाँ प्रधानिन चाची। का कहित रहन बड़का कि हमरे घरे जौन है कि कुछ मेहमान आए रहे, 2 बजे खाना बनाए वाला रहा, लेकिन थोड़ा पहिले से तैयारी करे के पड़ी, खाना थोड़ा ज्यादा आइटम साइटम बनावे खाई, तो न होता तो चली अउतू। अच्छा चाची, देखा जौन है कि फिर हम चली आई थे, का बताई, हम तो 2 बजे के टाइम जाना रहे, तो हम आराम से अपन घर के कामो नहीं निपाटी पावा अब भाई। अरे देख लियो जैसा हुए, खाना वाना ना बनाए, अपने बेटवा से कह दी हमरे घरे खाए ले आए के। चलो ठीक है चाची, फिर आइत है हम। अब का करी प्रधानिन, चाची के घरे मेहमान आए रहे, अब कहती है बहिने खाना बनावे चली आओ, कुछ आइटम साइटम बनवावे खाए ज्यादा। तो अब देखो हियाँ हम एक कामो नहीं करा और सब जौन है कि खाना पीना भाई नहीं बनावा, बेटवा हमार आई गवा है। अब हम का करी? प्रधानिन चाची कहती कि बेटवा से कह दिया हियाँ खाई ले आए। हाँ तो कह दियो ना, हुएँ अपन बनइहा तो चुनइहा तो यहू खवाई दिया हुएँ। अरे बहिनी कही तो है, खाना तो प्रधानिन चाची हम रोज बनाई, चौका बासन करी, झाड़ू पोछा सब करी तो हुआँ, अब कहिए हियाँ से खाए के जाओ, लेकिन हमार बेटवा तो भूखा रहत, हुआँ जाता ही नहीं ना, नहीं तो हमका हियाँ खाना बनावे के खर्चा जौन है कि थोड़ा थाम भी लिए हुई पंचे, लेकिन हमार बेटवा के वजह से हमका खाना हियाँ बनावे का परत है। ई हुआँ जाता ही नहीं ना, ना हुआँ का खाए, कही घर में बनाओ। अब हम लाई तो नहीं सकी था, इसे पैक करके अच्छा तो नहीं लागत है ना। हाँ, वो तो है ये भाई, अब हुआँ जाए के खाए लिए तो के बात ही दूसर रहत है। खैर छोटका तुहार धन्यवाद, अब इनका कालीन बने के नंबर आई कुम्हड़ा। अब बच्ची हम जाई जाए प्रधानिन चाची किहाँ, नहीं तो ब्यारा होइ जइहैं। चल अच्छा बड़का जाओ फिर। लाओ रखी आई तो फिर चली। का जनी अबे ये आई नहीं ना बड़की, और जौन है कि खाना बनावे का है, हमें यहाँ मेहमानो आवत होइहैं। बड़ी देर लगाई दिया बड़का। का करी प्रधानिन चाची, ओ तिनी के काम धंधा रहा, घर मा समेट मेट के सब आए ना, चौका बासन सब परा रहा है। लाओ बनाई दई, काव का बनावे का है? देख लिया, पनीर वनीर मंगाए के धर दीना है। तिनी का जौन है कि मटर पनीर बनाई दियो, आ पूड़ी बनाई दियो, कचौड़ी बनाई दियो, मीठे मा खीर बनाई लियो, आ तिनी के जौन है गुलाब जामुन बनाई दिया, सब व्यवस्था कर दीना है। आ सब सामान वामान सब रखी है। हमारे कौनो खासे मेहमान हैं, सब आए रहे, यही खातिन बनाउब जरूरी है। खाना के तुम टेंशन ना लियो, अपने घर मा नहीं बनावे के, हियाँ अपन बनाए लियो, बेटवा का अपने बुलाए लियो, हियाँ खाए लियो। हाँ, का करी प्रधानिन चाची, हमारे बेटवा तो आवे के राजी नहीं होत है, हम तो खाइन लई। अरे बुलाए लिहा फोन करके। चलो ठीक है काकी, फिर जाई हम बनाव शुरू करी। हाँ हाँ, जाओ बनाए लियो जाए। हाँ बिटिया, कही कटी का सकराया बिटिया? मम्मी हम कल ही आ जाबे। अरे वाह बिटिया, पढ़ाई पूरा हो गया तुहार कोर्स? हाँ मम्मी, कोर्स पूरा होइगा, तब्बे तो आए रहन, बहुत याद आवत है मम्मी। अरे बिटिया, याद तो अउबई करी। चलो बिटिया, आए जा फिर। और मम्मी, रामू उनके घर के हाल चाल सब ठीक है? का बताई बिटिया रामू के घर के हाल चाल, अब हियाँ आयो तब्बे बतउबे सब कुछ। अच्छा ठीक है मम्मी, का भवा? कुछ नहीं भवा बिटिया, अब हियाँ आई है त इत्मीनान से बताउब। मम्मी, बहुत दिन होइ गई देखे, न रामू से मिला न रामू के मम्मी से। 10 साल से हियाँ पढ़ाई कर रहेन बुआ किहाँ दिल्ली में, यहाँ समझो 10 साल बाद आए रहेन अब हम। हाँ बिटिया, देखक त हमरो मन है, 10-15 साल की रही तब गई रहे, अब देखो बड़ी सयानी होइ गई, बियाहे का तैयारी करा जाए। हे मम्मी, तुमहू बियाहे व्याहे के, चलो आई तो फिर बात करी। हाँ ठीक है बिटिया। अरे वाह, हमारी बिटिया आए रही, ई खुशखबरी बड़का का दई जाए। बड़कई जिज्जी सुनिहैं तो एकदम खुश होइ जइहैं। जब नान के रही, जब बड़कई जिज्जी के बड़कऊ रहे हैं तो खूब बनावा खवावा करती रही। कबो हलवा आए, कबो सेवई आए, कबो जौन है कि पूड़ी आए, कुछ न कुछ पकड़ावे करती रही, कटोरिया में यहाँ खोरिया में दई देती रही। अब सुनिहैं कि हमारी जौन है सालिनी आई रही इतने दिन बाद, तो एकदम खुश होइ जइहैं। बिटिया के आवे के खुशी इतनी कि जैसे लागत बिटिया हमार ससुरे से आए रही। अरे हाँ, वही तना लगता है 10 साल बाद ही आए रही लौट के। बिटिया के आवे खुशी के बात ही दूसरी। बिटिया ने जन्म लिया हमारे अंगना फूल बरसे। जाई देखी बड़कई जिज्जी सोए के उठी गई होइहैं बड़का, तो बताई दई जाए खुशखबरी हाली से। प्रधानिन किहाँ काल इतना नीक नीक खाना बनावा रहे, मुदा हमार बेटवा केतना फोन करत करत हारि गए, नहीं आवा तो नहीं आवा खाए। और जब लड़िका हमार नहीं खाई तो हमार कैसे इच्छा करी जाई कि हम नीक नीक हुआँ खाई। अब यहाँ तो कहे की हिम्मत नहीं परी कि प्रधानिन चाची दई दिया हम घर का लिहे जाई, अच्छा तो नहीं लागत है। इतने सारे मेहमान आए रहे उनके घर मा। हमार बेटवा इतना सुनाई से समझाओ कहिया समझत काहे नहीं ना कि अगर ना करबई तो का खाई। इतना नादान है, भगवान कैसे के अकिल आवई। यार दोस्तन की खातिर अपने महतारी कुछ समझते ही नहीं, सब कुछ यार दोस्त ही होई रहे। बड़की जिज्जी, का भा बड़कई जिज्जी, फिर कुछ कहिस का रमुआ? अब का बताई छोटका, ऊ यार दोस्तन के आगे हमका कुछ समझता ही नहीं ना। काल फिर ई संझा के इतना सुनाइस, इतना सुनाइस कि पूछो ना। कहत रहा कि जौन है कि हम मना करे ना है तुमका कि प्रधान किहाँ ना जाओ खाना बनावे, रोटी दाना करे, चौका बासन करे, तबहिनो काहे तुम गई, हमारे एने बेइज्जती होत है। अब तुमहिन बताओ छोटका, हम काव करी, काव करी के खाई फिरी हम? हमरे घर मा कौन मनसवा बैठता उनका माई के ले बाहर से तो खवाई। तो बेटवा अबे कुछ करत नहीं ना बहिन, हम सोचित पढ़ाई लिखाई दई, जही करी करी, वही के ऊपर हम अबहिन दबाव नहीं डारा चाहित है। हैं? अपन कॉलेज वॉलेज करी रहा, कई लिए पढ़ी लिखी जाए तो अपन करई। चलो कौनो बात नहीं, परेशान न हुआ, कहीं न कहीं तो समझिन जाई रमुआ, बहुत नादान है अबे। नादान का बहिनी, देख नहीं लेतू, अबे जौन है कि वही में पहुँची गवा कॉलेज में, यहाँ 12वीं पास कर लिहिसी। अबे नादान है, अब का बतावे, का जनी कैसे अकिल यार दोस्तन के आगे। आजकल लड़का यार दोस्त बहुत कुछ होई जात, महतारी बाप कुछ नहीं हुआत। सही कहे बहिनी। खैर तुम बता, तुम काहे खातिर नहीं आई सुबेरे सुबेरे छोटका? एक खुशखबरी है बड़की जिज्जी, हमार सालनी बिटिया 10 साल बाद आए रही घरे। अरे वाह छोटका, ई तो बड़ी खुशी के बात है। आइ जइहें सालनी बिटिया तो उनकी खातिर हम सूजी के हलवा बनाए खवाउबे। हमरे हाथे के सूजी के हलवा बहुत पसंद करती रही, बहुत पसंद रहा उनका। हाँ, उ तो सब ठीक है बड़कई जिज्जी, लेकिन अब हमरे चिंता होई रही। काहे का चिंता होई रही छोटका? तुमका तो अब खुश होए चाहिए, तोहार बिटिया 10 साल बाद जौन है कि बुआ खिया से अपने आए रही दिल्ली से पढ़ाई पूरा करके आई, तुमका तो अब खुश होए के चाहिए। का करी बड़का, टेंशन वाली बात ही है। अब सोचित है कि 10-15 साल के रही तो पठाई दीना रहे कि बुआ खिया, अब दिल्ली में यहाँ रही 10 साल से, सब चीज रहन सहन बदल गए, बोली भाषा बदल गई, लेकिन स्वभाव न बदल गया हुए तो काहे कि तोहरे रामू का यहाँ देखित रेन के न, जब कॉलेज में यहाँ पढ़त ही, जौन है कि यार दोस्तन में इतने बिगड़े हैं तो हमारी बिटिया तो दिल्ली में रहत रही, कहूँ ऐसा ना हुए हमका ना पहचाने जाने, ना तुमका सबका, ना गाँव गौतरी वालेन का, मान सम्मान कहू का ना करे, यही खातिर डर लागत है बड़ा। बात तो तुम ठीक है कहे छोटका, कहूँ ऐसा ना हुए 10 साल बाद तोहार बिटिया बदल गए हुए। बात तो तुम ठीक है कहे छोटका, जब हमारे बेटवा गाँव देहात में रह के तिनी कॉलेज में पढ़े का नहीं निखरी गा बाहर, महतारी का मान सम्मान भूली गा अपने यार दोस्तन के चक्कर में, तो तोहार बिटिया तो दिल्ली से रह के आए रही। अब देखा भाई, आवे तब भाई पता चले। वही तो बड़का, वही तुम्हारे टेंशन है हमरे। अम्मा, खाना बनी गवा, निखार दिया, हम जाए रहन कॉलेज। हाँ बेटवा, खाना तो बनिन गवा। ये बेटवा, ये खुशखबरी है। खुशखबरी कौनी? सालनी आए रही, जौन तुम्हारे साथे बचपने में खेला करती रही इनकी चाची के बिटिया। हाँ, 10 साल बाद ही आए रही। अरे वाह, सालनी, उनका तो हम बहुत चाहित ह शुरुए से। अरे वाह, ये तो बहुत अच्छी बात है। हे चाची, कब आए रही? काल आए गई हैं बेटवा। तो हम चले जाबे स्टेशन पर से लावे। नाही बेटवा, ना जाए, उनके बप्पा जइहें लावे। अरे सालनी का हमका भूली गई का? हमका लागत दिल्ली उल्ली में रह के हमका भूली गई। नहीं कहि देती कि रामू को पठाई दियो लई जाए आए, तब का हम ना जाइत? हमार सब यारी दोस्ती भुलाई गई। चलो बेटवा, अच्छा खाना निखार दे, खाए लियो। ठीक है अम्मा। अगले दिन। हे बिटिया, आज तोहरी मन पसंद का सालनी बिटिया सब खाना बनावा है। हमारी बिटिया 10 साल बाद लौटी है। हाँ मम्मी, याद ही बहुत आवत रही, लेकिन पढ़ाई जरूरी रही, काव करी। बुआ कहती रही जब तक पूरा कोर्स न खत्म होई जब तक तुमका जाए के नहीं न। अब कोर्स खत्म होइगा, अब कहूँ नौकरी वोकरी लाग जाए, हमहूँ सेटल होइ जाई। और का बिटिया, तोहार बापा इतनी मेहनत से, मेहनत मंजूरी करी के पढ़ाइस लिखाइस, इतना इतना फीस भरत रहा कोर्स खातिन, अब पूरा होइगा तब नौकरी वोकरी लाग जाई, तब्बे तोहार बियाह करब। अरे मम्मी, तुम बियाहे के पीछे काहे परेशान हो? अबहिन उमर नहीं निकली जाए रही। हे बिटिया, अगर तुम अपने मन का करा चाहत हो लव मैरिज, तब्बो बताई दियो, तुमका दिल्ली में कौनो लड़का वड़का पसंद आएगा हुए तो। हम पंचे कौनो खिलाफ नहीं लव मैरिज के, कराए दिया बियाह, हमका का ढूंढे छुट्टी मिल जाई। अरे मम्मी, तुमहू जौन बतउतू है। अच्छा ई बताओ, जौन है कि रामू कहाँ है और जौन है कि बड़की मम्मी कहाँ है? अब याद है तुमका रामू बड़की मम्मी का? बचपन में यहाँ जौन है कि बड़का कहिया बड़की मम्मी, बड़की मम्मी, बड़की मम्मी कहवा करतू रही। हम तो जानी भुलाए गई वही हो। काली बतावे है तो कहती रही कि अरे दादा, हम तो जौन है कि अपनी सालनी खातिन सूजी के हलवा बनउबे। अरे उनका याद है कि हम सूजी के हलवा खाइत रहन बचपन में उनके हाथे का, आ याद ही ना रही। हे बिटिया, हम तो जानी सब तो भूल गए होई है, सबका 10 साल बाद ही आई मिली है, लेकिन तो सबका जानत ही। बिटिया सालनी, लिया अब्बे बातें करती नहीं सालनी तुम्हारे बारे में यहाँ कि बड़की मम्मी कहाँ है। बड़की मम्मी नमस्ते। नमस्ते बिटिया, उन्हीं की तरह कोरस वोरस पूरा होई गए तोहार? हाँ बड़की मम्मी, आ ना खटिया बैठा आई। अरे वाह, हमार सालनी बिटिया कुछ तौर तरीका, गाँव के संस्कार भूली नहीं, हम तो जानी 10 साल बाद आई तो सबका भुलाइन जाई। हे सालनी बिटिया, देखो तोहरी खातिन अपने हाथे का सूजी के हलवा बनावा जौन तुमका पसंद रहा। बचपने में यहाँ तुम बहुत बनवाए बनवाए खातू रही हो। हाँ बड़की मम्मी, हे बड़की मम्मी, बड़के पापा नहीं रह गए, हमका बड़ा अफसोस भवा रहा है, बहुत रोयन न है वही दिन। अरे बिटिया, ना याद देवाओ, बड़का बहुत रोती हैं, उ बात को कर दिया तो। सॉरी बड़की मम्मी, का करी हम, जौन है कि तुमका देखते बड़े पापा के याद ही आई गए। कौनो बात नहीं बिटिया, याद ही करे बहुत अच्छा लागे। हम तो जानी सबका भुलाइन गे हुइहैं सालनी बिटिया। ऐसे कैसे भुलाई जाबे बड़की मम्मी, हैं? घर परिवार के लोगन का कौ भुलाई जाई? भले हमार तुम्हार कौनो ऐसा गहरा रिश्ता नहीं रहा, लेकिन दिल का रिश्ता बहुत गहरा रहा बड़की मम्मी। बचपने से तुमका बड़की मम्मी कहेन। अच्छा ठीक है, रो ना। अच्छा बिटिया। हे बड़की मम्मी, सॉरी, हमें ध्यान नहीं रहा। सॉरी बड़की मम्मी, सॉरी। बड़की मम्मी, रामू कहाँ गए? शालिनी, रामू इधर है। और सब बढ़िया है रामू? सब बढ़िया है हमरी, तुम सुनाओ। बस हमरी भी सब बढ़िया है। अच्छा ये बड़की जीजी, ई पंचन का बतलाए बोले दी, आ चली हम तुम रसोइया में यहाँ खाना का तैयारी करी चले थोड़ा। हाँ ठीक है कहे छोटका, चलो। ए शालिनी, बचपन का खेलना, बचपन की बातें सब याद हैं? आओ रामू, खटिया बैठ के बात करा जाए। सब याद है रामू, सब याद है हमका। हम तो सोची शालिनी तुम बदल गई हुई हो, लेकिन तुम तो बिल्कुल वैसी की वैसी हो। इमा का बदले? हाँ, ये है कि पढ़ाई लिखाई थोड़ा कर लीना है, दिल्ली में रही आए तो का बदलिन जाबे हम? तुम्हार तो बोलियो भाषा गाँव की तरह है। हाँ तो का भवा रामू, तुमका का लागा है कि हम पढ़ाई लिखाई करियो बस सब कुछ भूल जाबे 10 साल दिल्ली में रह के? कुछ नहीं भूलेन, सब याद है हमका। तुम्हारी जैसी नहीं है रामू। का भवा रामू, लगा ना शौक? हम कुछ समझा नहीं ना, हमारी जैसी नहीं मतलब? मतलब कि अरे तुम्हें पापा नहीं रही गए, आ उनके खत्म हुए के बाद ही तुमका जौन है कि थोड़ा सा समझदारी से रहे के चाहा तुम्हारी मम्मी के साथ। हमका सब पता नहीं ना, हमका सब हमरी मम्मी सब कुछ बताई चुकी। तुमका तो हम कितना अच्छा दोस्त मानित रहेन, तुम तो दोस्त कहलावे लाग के नहीं ना। अब का नीचे मुंडी गाड़ रहे, सुनो ना हमारी बात। हमरी मम्मी सब कुछ बताई चुकी कि कहीं भी तो अपनी मम्मी का तुम परेशान करत हो। एक तो बेचारी तुम्हें पापा के ना रहे के बाद कितना घर दुआर चलाए रही, मेहनत मजूरी कर रही, सब कुछ कर रही, और तुम जाए के जौन है कि उनका सुनाए रहे हो, आए? कॉलेज पढ़ाई कर रहे हो, थोड़ा सा तमीज सीखो, थोड़ा सा बड़े हुओ, मेच्योर हुओ। अरे तुमका तो शर्म आवे चाहिए अपने आप पर, शर्म। एक तो बेचारी कितना मेहनत करके, कितना कुछ करके पढ़ाई लिखाई रही, सब कुछ कर रही, आए? और तुम जौन है कि उनका ऊपर से सुनाए रहे हो कि प्रधानिन खिया काम न करो, प्रधान खिया काम न करो। आखिर बेचारी का करे, ना घर में खेती है, ना पाती है, ना कुछ है, तो चौका बर्तन करके कुछ किसी न किसी तरह करके घर द्वार तुम्हार चलाए रही, तुम्हार खर्चा चलाए रही, तुमका इतना पढ़ाए लिखाए के कॉलेज तक का पहुँचाए दीनी, आए? और तुम ई दुई चंद के, 2 मिनट के यार दोस्तन के पीछे अपनी माँ के बेइज्जती कर रहे हो, शर्म नहीं आवत तुम्हारे? ई सब का है छोटका, हम देखे रहेन। शर्म आए रही तुम्हारे जैसे दोस्त बचपन के हमका दोस्त कहलावे में, ई चंद से यार दोस्त के चक्कर में अपनी माँ के बेइज्जती करे हो, कॉलेज के जौन है चक्कर में, वही तुमका काम दिया है जिंदगी भर कि तुम्हें माँ जौन है काम दिया है बचपन से जौन इतना कुछ करी नहीं। देख लिया बड़कई जीजी, जौन बात तुम नहीं समझाए पाए वो बात हमार लड़की समझाए दिहिस। देख लियो कहीं भी ते रामू रोए रहे। हाँ बहिनी, हम तो इतना समझावत समझावत थक ही गए कि हमार मजबूरी है काम करब, लेकिन रामू का समझ में नहीं आवा। अरे तुमका तो अपनी मम्मी से माफी मांगे के चाहिए, माफी। तुमका तो शुक्रगुजार हुए के चाहिए कि तुम्हें पापा के ना रहे के बावजूद भी कितने अच्छे संस्कार दिहिन, कितने अच्छे से पढ़ाइन लिखाइन, मेहनत करके जौन है कि इधर उधर काम धंधा करके, हैं? तब बहिनो तुम्हें समझ में नहीं आ रहा। शायद तुम ठीक कहे शालिनी। अरे तुमका अपनी मम्मी से माफी मांगे के चाहिए, इतना कष्ट झेल के बेचारी तुमका पढ़ाइन लिखाइन, हैं? इतना ई लायक बनाइन, काबिल बनाइन, ई तन के दोस्त बनाए, घटिया दोस्त, हैं? कि जौन तुम्हारी माँ की इज्जत नहीं कर सके तो जिंदगी में तुम्हारी इज्जत ही का करिहैं। अगर यह हाल रहा ना रामू तुहार, तो हमहू हमेशा हमेशा के लिए फिर से दिल्ली चली जावे। अरे यार, हम 15 साल की रहन तब हियाँ तुम्हें साथे रहित रहन, तुमसे प्यार करित रहन, लेकिन आए के जब हम जानेन कि तुम ऐसे हो तो हमसे जौन है देखा नहीं देख गवा। बड़की मम्मी का यहाँ हालत। सुने बड़की जिज्जी, जौन हम सुनेन वह तुमहू सुने। हाँ बच्ची, हमहू सुना। मने तुम्हारे बिटिया हमारे बेटवा एक दूसरे से प्रेम करा थी। हाँ वही तो। शालिनी, हमका माफ कर दिया यार। माफी हमसे नहीं, माफी अपनी मम्मी से मांगो। शालिनी यार, हमहू तुमसे बहुत प्यार करी था, तुमसे दूर नहीं हुआ चाहिए था बिल्कुल। ठीक है, आज तक के लिए जितनी तुम उनका सुनाए, जितनी परेशानी पीड़ा दियो, सबके लिए माफी मांगो उनसे, तब हमें साथ रह सकत हो। अम्मा, हमका माफ कर दियो। हे अम्मा, हम आपके पैरन पड़ी रहन, हमका माफ कर दिया अम्मा, अम्मा माफ कर दियो। हम तुहार परेशानी नहीं समझे कोशिश करेन, अपने यार दोस्तन के चक्कर में यहाँ तुमका इतना सुनावा, इतना हर्ट करेन, हमका माफ कर दिया अम्मा। कौनो बात नहीं बेटवा, खड़े हो जाओ, अच्छा खड़े हो जाओ। शालिनी बिटिया, ए शालिनी बिटिया। जी बड़ी मम्मी। हाँ, हमरे बेटवा के साथे शादी करिहो, लेकिन अब्बे नहीं, जब कुछ सेटल हो जइहें, कुछ बन जइहें तब। बड़ी मम्मी, हम जरूर शादी करबे, हम तो एक दूसरे से बहुत पहिले से प्यार करी थे, बतावा नहीं रहे। हे मम्मी, हम रामू से शादी करा चाहित है। ए मम्मी, तुम कहे रहे ना कि कौनो लड़िका तुम्हें पसंद हुए दिल्ली में तो बतायो, हम शादी कर द्याबे, लव मैरिज कर द्याबे, तो हम लव मैरिज करा चाहित है रामू के साथ ही। अरे बिटिया, हमका कौनो परेशानी नहीं ना, बड़की जीजी इतनी अच्छी हैं, इतनी अच्छी सास बन जइहैं तुम्हारी, और तुम्हारा बचपन से उनसे बन पटत है, इमा हमका कौन परेशानी है। बस रामू थोड़ा सेटल होइ जाए, नौकरी वोकरी करे लागे। ए मम्मी, टेंशन ना लियो, हम इंतजार करे के लिए तैयार हैं। अरे बेटवा, पतोहिया ढूंढे ते इतनी अच्छी, पहले नहीं बतावे चाहत रहा। हमार बेटवा शर्माए गवा। हे भैया बाबू बहिनी होरे, हमारी इतनी अच्छी हमका पतोहिया मिल गई कि हमरे बेटवा के सुधार दीस तो हमार घर संसार तो चलाइन लई। ई स्टोरी का बनावे के मेन मकसद ये रहा है कि जौन है आजकल के लड़िका जौन है बेइज्जती बहुत जल्दी महसूस करे लागत है कि हमार महतारी बाप खेती किसानी करत हैं, कि हमार महतारी बाप ऐसे काम करत हैं, तो यारन दोस्तन के सामने इंट्रोडक्शन करावे में यहाँ थोड़ा अपमानित महसूस करत हैं। लेकिन उन बेचारे माँ बाप के परेशानी नहीं समझत कि वी मजबूरी में ऐसे काम करत हैं। का वी चाहत कि हमरे लड़िकन के इंसल्ट हुए और अपने यार दोस्तन के लिए अपने माँ बाप का इंसल्ट कर दिया, ई गलत है, ई भी ना करे के चाहिए। जितने बेटवा बेटी लोग देखत हुए ई वीडियो से जरूर उनका कुछ शिक्षा मिली। बस यही मेन मकसद रहा ये स्टोरी बनावे। आप लोगन का ये वीडियो कैसी लगी है जरूर कमेंट करके बतायो। और दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो जरूर सब्सक्राइब कर दियो, लाइक कर दियो, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दियो। तब तक के लिए बहनी होरी दिया जाए इजाजत, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।